आवा, फैल जावा घर। अरे चल बे, अगवा अगवा, तू तो अपना पीछे रहा, हमका आवा, फैल जावा, फैल जावा करता है। घर ही है आपन। अच्छा, ये मड़हिया? हाँ, ये मड़हिया यार। आपन। अच्छा। बढ़िया में जब तू रहबू हियाँ, देखे रहबू खेतवा बरिया, तबे तो हियाँ रहे होए, गजलौका होए, चले होए। अरे मंगरुआ, ए झगरू, हाँ, हाँ बच्चा। हेलो बाबू। कहाँ रहा भैया? कहाँ लाया हो? मम्मी लाए ही। अरे सारे मम्मी लाए हैं, हाँ? तोका जनान नहीं? अब एहमे का जनाए कि हाँ, बनवत खात, बनवत खात परा हा। जब जानत हवा तोहरो दुख दूर होए, यही बिना मम्मी लाए ही। अरे सारे जवान बेटवा होइ गया, तोहका जवान बेटवा के हेरे के चाही, तू अपना हेर के लेके आवत हा। गाँव देश का सोच के लाए ही। इहाँ जवान बेटवा से कहा तहाँ रोटी बनवावत हा, तो काल दिमाग लगाए है कि अब मम्मी लाए दी तो बनइहे, कम से कम खाबे पीबे टाइम से, खेत बारी गोरू बछरू सब देख लेबे बच्चा। मम्मी जैसे लाए हो, वैसे लेके लौट गया। बस ठीक होए ना। अरे कहा तही तो आपन मुसीबत नहीं देख पावत है। अरे मुसीबत हमार नहीं देखा तू। तो हाँ, मुसीबत देख के लाए ही। का हमारे मुसीबत? अब आए झगड़ू हन। अच्छा। बड़कऊ। अच्छा। ए हन मंगरू। अच्छा। तू मेहरारू लाए हा सारे। हमारे उम्र हो गया है, हमका नहीं देखा। आ अपना ये ले आया है इनका। हमका लाया कि अपना के लाया है? अरे तोहका अबहिने लाए देबे, पहिले घर समझिहैं, फिर लाऊ बच्चा बनवत खात परेशान है। का हम सब नेप्पल पियत ही लऊ ब्या? अरे तोहरा होए, पहिले कब आपन होए? देखी, कब कहाँ होए? देखी? कब होए? बुढ़ाई जब तो होए। हमार बुढ़ाई दाव ना भा है। अरे तो तोहका मिल गए जो ना, हम सब बुढ़ाई जाई तो बियाह करे। चुप रह, तोहका नहीं जना लेके आऊ हूँ। तो जब हमका जनात हो, हमका का करे का? अरे! हमका तो कहे न, हमरे 52 बीघा खेत है, घर है, रुपया है, दसन लाख रुपया, तो हम तो उहे रुपया देख के आए हैं। देखत ना, ना दू दू जना मुस्टंडा खड़ा ही। तो हमका देखा ना बताया, तो उनके साढ़ दू ठी बाटे। तो फिर अरे, ये बताओ, तोका सोचे के चाही। मम्मी से इस तरह बात कीन जात है। अरे, हम तो कपार फोड़ जाऊँ। तू लेके आए हम मम्मी का हमरे सारे। हमका नहीं देखा था, सोचत नहीं ना। बाप की इज्जत नहीं करता है। सारे हम तो ना रहब इनके सबके साथ, इनका अलग कइ दिया। अब इनके साथे तू जानती है रहबे, इनके आँख होइए है, मेहरारू देखे आँख होइए। खा पी के लाए रहे हैं, ले ना दी गड़ चाप ले जा। का चाप दे? तू आया है ये झगड़ा लगवावे? हम बाप बेटवा मिलके हियाँ का का करत रहे? और तू आया गोबर नहीं काढ़त है, बुढ़ाई दा, बुढ़ाई दा गोबर हम काढ़ी। ए जान तो मौज करता है। आज हम अपने बकचोद है बुढ़ाऊ नहीं। एका सारे घरे बहरे क्या रहा? हाँ, एक हम कुरकुट करा बहरे ए, घर हमार। कैसा घर निकलबे बहरे? मारा फाट गया, मैं बता देत ही। इनका जा, जा से बेदखल कर दे, दोनों जने के इनका दा, एक को देर ना। इनके देख नहीं जाता है। हाँ, जलन होला। जलन होला। नहीं बतावा, तो यह करे आऊ हूँ, हाँ? कि चली हुआ बेटवन का अलग कइ देई, तो हाँ? हमसे सहूर या, उते मानता रे, पानी के कहा एक लोटा दे, काहे मार झगड़ा मचाई दे, हाँ? तो पहले हमका दिखाया हो, तू कुछ लेके आए ही। अल्लाह तो रहे रे, उठा कहा दिन रंज मारा, चाप लिया। हाँ, चाप लिया। तू तो लंबा लंबा खाए के आवत होबू, हाँ। रसगुल्ला तो खाए कहीं होबू। बिना हम गोलकोवा लेके आ रहे, ना खाए तो हम का करी? एका जान लेऊ, रहे न देब हम घरे में। देखी तम कैसे तू ना रहे देबे। एका पंचायत होए। बोला ले पंचायत। हम मार के गिरा देब आज। बियाह के लाए ही। बियाह के नाम बियाह के लाए ही। बस सारे का करो, इनके लेके आया, ये घर में आया, सारे ले जा, जा, बजा, ले जा। तोका कौनो भर दे यहाँ तो हम मत मारी है। तू ये जाल या बस नहीं ठीक होए ना। तू बनवत खात परेशान है, बनवत खात परेशान है, अपन दुख नहीं देख पावत है। अरे हम तो है दुख देखे हैं, नहीं मम्मी लाए ही। हाँ, ये दुख देखत है, दुख देखे होते, लाए होते, हमारे सबके बियाह करे होते, तब तो जानी। अरे अपने मरे सोरा देखे के है, तोरे मरे देखे के है। मतलब अपन पहले जुआ मनबे कि ना मनबे तू? अरे। जाबे कि ना लिया किनका? अरे उठा के अरे, अरे, अरे राम। बताई देते ही। देखा, हम तुमका कुछ नहीं कर सकते। बताई देते ही। चला ना तक ये बुढ़ाई जहाँ इनके गेगल बाढ़त है। अब ऐसा मारा। अब अपने मेहरारू ले उड़त हा। अरे, का चाहिए? या सरऊ नहीं तो फोड़ जाओ तो कहाँ? हम ही मारब अगर मेहरारू के लगे आया, जान ले। लाल मिर्ची होइ गया है, तब मेहरारू हेरत हा। बुढ़ाई गया है, तेरे दमड़ी भरत सहूर नहीं ना। बेटवा का पकाओ नहीं लाए पावत है। और बेटा मारा मरे हो गया। पावत है। मेहरारू सरऊ लेके आए हैं। चला, हम नहीं बताओ तो का भाई। चला, अब इनका कुछ न देब, एक पैसा न देब इनका। भोई चूर न पावे, तनी न पावे। इनका मारा मारी हो गई है। जा, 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 जहाँ तक चला। हाँ, देख, चला। जा। ठीक है। चलिए, हाँ। अरे राम हो, अरे राम हो। तोहरे गाँव के मनई नहीं आए। अरे यहाँ हमें तो नहीं जाने रहे, बेटवा नहीं, हम करीबन नाग पालत हई। ये सारे साँड़े स्प्रे के भाई देन बाप के, बुढ़ाई तो हमारे सारे हमका। तो ठीक है, पंचायत बटोरा, अब बटोरे के बाद वही में सबका बोलावत बताई हम। अरे सारे बतावा, हमारे हँसी का सारा करा है। नहीं तो इतना दिन बाद हमारा बियाह है कि हिम्मत नहीं बियाह वो हमारे सारे करें तो सारे मारा हम करेंगे। अरे साँड़ पाले यहाँ तो का होए? अरे सारे ये साँड़ नहीं जाने रहे अपने जिंदगी में कि हम इनका करीबन नाग पालत है हमें। अब एक धूर भुईं ना देका, ऐसे एक धूर इनका सारा जायदाद से बेदखल कर देका है। अब इनका हम जाते ही भाई प्रधान किया जा पंचायत ई बटोरो। लगते जा। अब पंचायत बटोरो, अब इनका अपने जायदाद से दखल करब। ई अब लगते इनका जा, हम उठा जा, तू बताई। बुढ़ाई तो हमारे, अरे भाई हो। हमारे यहाँ नदी गाड़े में गिर ले, हैजा लूटत यहाँ। अरे राम हो, अरे बाबू भाई, आ सारे। अरे हर भाई मारे हैं। अरे राम हो, अरे बहुत मारे हो। का नदी गाड़े के साँड़ पाले यहाँ, दू दू ठी मारे यहाँ, जूठ के आगे यहाँ, चल, चल, आगे जाता है। यहाँ पे बैठी हैं। आ, चला जाए यार, सीधा चलिन जाओ अब। जाता है कि बताई तो का हम ही तो खून ही जाओ भाई। अरे खून ही ना जाओ। आगे जाता। जा तो का लाया हूँ, नहीं वो नहीं साथे जा। साथे हाँ, जा। हाँ, जाओ, नहीं साथे। जा। जा। बढ़िया से हट ले, हाँ। अब बता हम दे। मूड ना खराब कर, हम बता दे। कहते जाओ नहीं साथे। इज्जत से जाता है ना तू। देखा, सम्मान से आए हो तू, तोहका इतना सोचे के चाहिए कि जवान दू दू बेटवा हमका जब बताए होते तब मेरे शौक लाग रही का? अरे जब हियाँ पहुँची तब तो बदले के चाहिए। तो का बदली है? हाँ। जब आई बात बदले, केहू आई बात बदले। अरे तब सोचे के चाहिए कि दू ठी हियाँ साँड़ पालत हाँ, वो कौने दिन काम आई है। अबे इनका तू बुढ़वा के हेरे हा, वो सरऊ कबर के लटकाए हा गोड़, और उनका तू चली यहाँ टिटी बढ़िया मेंटेनेंस कइके तो का ना सोचे के चाहिए। हम का सोची, जेकर धन गंधान है, हमार घर, हमार घर खाली करो, जाओ नहीं साथ ना जा। जा, देखम नहीं चला ठीक है, हम जाता ही बताई थी। हाँ, जा। जाता ही बुढ़ऊ का। हाँ, जा, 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 बस बता देता जा, बताओ। जा, ये ही करी।